अब एक शब्द और आवत है, अदेय। और ये देय से है कि केहू कोनो चीज देव तो देय है, और अगर न देव तो अदेय है। संस्कृत के अ और ओमा देय जोड़ देव कि यस चीज जोन केहू का न देव या यस चीज जोन देय लायक न होए और जो दिहिन न जाए सकत होए। अब ई है कि राम नारद संवाद एक जगह आवत है रामचरितमानस में, और ओमा राम नारद से कहत हैं कि जोन वह एक दाईं कहि दिहे रहे, कबो सराप दइ दिहे रहे, वही सरपवा के वजह से राम का तकलीफ भई। तो वह माफी मांगे चाहत रहे राम से, कहे चाहत रहे कि हमें बहुत दुख है, बहुत तकलीफ है कि हम सराप दइ दिहन और ऐसे मौका एक बात कहि दिहन जोने के परिणाम यस भय कि तुहें जंगल आवे परा। और वह कहत हैं कि हमें अब वरदान द्यो और ऐसे मुक्त कइ द्यो, ई बोझ हमरे मूड़े पे है, एका उतार द्यो। तो ओपे ई कहत हैं राम नारद से कि जन कहूँ कछु अदेय नहीं मोरे, और अस विश्वास तजहु जनि भोरे। कि जोन हमार भक्त हैं, उनके ताईं हमरे लगे कोनो कमी नहीं है, सब है। वे जोन चाहिए हम दइ देब। यस कोनो चीज नहीं है जोन हम उन्हें न दइ सकी। ये मारे ई तू सोचबे न करो, ई भुलाइ जाओ कि तू यस कोनो बात किहे रहो, तू कोनो सराप दिहे रहो। एकदम एकर कोनो अर्थ नाई है, काहे कि हम इका गिनती में लइबे नाई करित।